मने यह मेर के इन्हें बनवारी चाही, कहाँ है बनवारी? घर में है कि नाहीं है? निकलो तो। मने जहाँ देखो तहाँ तू हरदम लड़ाइये करत रहत हो, हैं? तोहार वरहन आवत तो सुनत सुनत गए ही हम कचाए। मने बताओ, एतना बचपन के तोहार संघरिया सुखवा, अब ओकर तू कॉलर पकड़ लिहो, गटई दबावत हो, मार डरबो, कौनो बात होइ जाई तो के जिम्मेदार ओकर होई? कहाँ है, काहे नाहीं सुनत है, ते घर में से निकरते काहे नाहीं रे बनवरिया? बाबूजी नमस्ते। खुश रहो, खुश रहो। अब कहाँ बाय उ नालायकवा, कहाँ बाय? हैं? जब देखो तब सबसे झगड़वे करत रहत है। हैं? एकर गाँव में केहू से पटतो है? खाली मेहरारून से पटत है एकर, बस। जब देखो तब केहू न केहू झगड़ा कइके आवत बाय। मने धान बैठवावे कत्ती हम गए रहन, कहे रहन का जाके मनई हेर के लेके आए, और ई गए सुखवा झगड़ा कइ लिहिस है। ओकर सुनी थे गटई उटई दबावत रहा, और मर गए होत तब का हुआ? अरे, वो तो हम सही टाइम पे पहुंच गए हैं, नाई तो इनके लोग के पटकी पटका अच्छे से होई गए हुआ, और दोनों जने चटान होते हैं और दोनों जन के नुकसान हुआ। वो तो कलुआ का शुक्र मनाओ कि कलुआ गुहार लगाइस, कहिस, "बचाओ, बचाओ," तब हमहू दौरी पहुंचन, लड़को दौरी पहुंची। अब इनके दोनों जने वह उनके घेंचा दबाए, वह उनके घेंचा दबाए और लड़ते रहिन। छोड़ा वड़ा कैसो लेके आयन है, इन्हें समझाओ। जब देखो तब जाए जाए झगड़वे यहर वहर करत है, खाली दीदी बहिनी में हरदम बैठा रहत है, घर के काम एक्को नाई देखात बा इन्हें, घर बिलान जात बा, घर के घूर करे हैं ये। हम करत करत मर जाइत हई और ये घूमे टहरे में खाली ये लगा रहत बाटे। है कहाँ वो? बाय कहाँ? घर में नाई बाय? बुलाओ का? बुलाओ तो बताई था बन है हम। जैसे अवजिया सुनी है तोहार, तैसे भाग के पिछवारे गई है। कहा से बाबूजी आए हैं? अब बस चार बात बोली हैं। हम कहो चार बात के डरात हो तो काहे झगड़ा लड़ाई करत हो यहर वहर? मारे हैं हम तबाह कइके धई दिए बाटे। कहाँ तक इनके पीछे पीछे हम घूमी? समझाओ इन्हें तनी। अरे बाप रे बाप, ई तो हमरे दादा आइ गए बाटे। ये नहु पता चलि गए का हम सुखवा क मारे रहन। हे, हे, भाग ना, यहरिया आ, यहरिया आ, यहर आ, पहिले यहर आओ ते, यहर आ। बहुत ते बलबलाई गए है, जहाँ देखो तहाँ झगड़ा लड़ाई कुल ते हरदम करते रहते, तोरे वरहने से हम पकि गए हैं। मने बताओ, यहर आओ ते, यहर, वहरिया कहाँ भाग के जाते, यहर आ, यहर आ पहिले। हाँ बप्पा, बताओ। का बताई रे हरामखोरवा, का बताई तोका? ससुर नालायक, नास, नाक कटा, मारे नाक कटाए धई दियो हमार पूरे गांव भर में। जब देखो तब कहूँ इनसे झगड़ा, कहूँ उनसे झगड़ा। दिन भर बहबा बनियन किनारे घूमबो। जब तोका भेजे रहन कि जाए मजूर हेर के लेके आओ, नहीं ठेकहा मिल जइहैं तो उन्हें पता कइके आओ, तोका कौन जरूर है सुखवा के कॉलर पकड़ के घेंचा दबाओ को कर, हैं? जब देखो तब लड़ते रहत है तैयार बार। आ ऊ बेचारा सुन लियत है काम, कौनो चीज गोहराओ ओहराओ, कुल काम धाम सुन लियत है। आ तै तो एकदम निकम्मा है, नालायक है, यक्को काम तो तोरे देखात नाई है। आ उहो जौन करतो बाय, वहू के भगावत है। हैं? के कहे रहा तोसे लड़े के? के कहे रहा? मैं पीछा मा का कहे, हरिया आओ, हरिया आओ। नाई, नाई, हम अगवा नाई आइब, तू मरबो हम्मै। यतने जब तुहें डर हुअत मार खाए के, तो केतना दाई पतोहिया तुहें मारिस है, पीट पीट के, वकरे दाई नाई तोहरे लाज शरम लागत बा। और हम बाप होई के तुहें डांटित बोली थे तो तोहरे शरम लागत है, डर लागत बा नाई? हरामखोर कहूँ के। जाइत बाटी हम, और दोबारा तोहार वरहन हम सुने नाई चाहित है। अगर सुन लिहन तो हमसे बुरा के होई नाई, समझ लियो। समझे कि नाई समझे? समझ गए। मने तुहें झिनकू कम्मा यस नाई करे के रहा ना, कौन जरूर है बप्पक बतावे के ई बात कि झगड़ा लड़ाई होइगा है, हाँ? सही कहिगा है भइया, मेहरारू लोग खाना खाइ लिहैं, उ पच जाई, लेकिन बात यनके पेटे में कतई नाई पच सकत, कतई नाई पच सकत। खाना एक थरिया खाइ लिहैं, उ पच जाई, लेकिन अगर तनिक भर बात रही तो भई नमक, मिर्चा, मसाला लगाए के अइसन पेश करिहैं कि जान परी कि उ 302 के केस होइगा है। देखो झिनकू बप्पा, ढेर दिमाग खराब करियो ना, जान लियो। हम कुछ नाई बताएन है, जानियो। वह अपने आइन है, अपने पूछिन है कि कहाँ गए। हम कहें जैसे तोहार अवजिया सुनिन है तैसे पिछोरवा कहीं भाग के गइन है, जानियो। और उनसे गउन के दूसर केउ कहे होई, जे देखे होई ते कहे होई, और हम कुछ नाई कहन है, जानियो। अगर ऐसने बात होत ना तो कल्हिया वहीं हम तुहें कूट दिए होई, जब तू सुखे भैया के मारे रहो, जानियो। हम तो अदब लिहाज करें, हम कहें चलो रहाई दियो, अब सुधर जाओ, अब सुधर जाओ, लेकिन तू कुकुरे पूछ हौ, सुधरे वाला नाई हौ, जानियो। और हम तो सुधार सुधार के तुहें हार के बाटी, अब तोहार बप्पा तुहें सुधरिहैं, वो नहीं जब तुहें पीटिहैं तब तू सुधरबो। अरे अंगना में बाबा दुआरे पे माँ, अंगना में बाबा दुआरे पे माँ, कैसे आई गोरी हम तोहरे घर मा, कैसे आई गोरी हम तोहरे घर मा। अंगना में बाबा दुआरे पे माँ, अंगना में बाबा दुआरे पे माँ, कैसे आई गोरी हम तोहरे घर मा, कैसे आई गोरी हम तोहरे घर मा। का बा बड़की अम्मा? कौनो मामला है का? बड़के बप्पा का चेहरवा काहे उतरा है? माहुर रस खाए बैठा है का? आइ गयो सरऊ तू, आइ गयो जहर बोले, आइ गयो। जहर नाई बोलित है बड़के बप्पा, तोहार चेहरवा उतरा बा, एकरे नाते पूछित है। मने मार वार खायो है कहूँ का? काहे, मने हमरे चेहरो पे लिखा है कि हम मार खाएन है? ससुर तू किए हो, हमार दादा हो, आइके पूछत हो हमसे? अरे तो लड़िकवा अस का टेढ़ बेढ़ बोलत हो, सुधे से बताए नाई पावत हो। बात यस रहा रे कलुआ, कल्हियाँ सुखे के कॉलर पकड़ के लड़ाई करत रहिन। अब इनके बप्पा के पता चल गए, इनके बप्पा आइन, उल्टा सीधा इन्हें बोल के गइन है, चिल्ला के इनके ऊपर गइन है, कहिन है आज के बाद केहू से लड़ाई झगड़ा तोहार सुन लिहन, तब तुम्हें बताई। वही नाते इनके चेहरा उतरा बाय। हम तो इन्हें सुधारा सुधारा हार गए हैं। अब वनहू तक खबर जाए लाग ना, अब इनके बापा इन्हें सुधरिहैं। अच्छा तो बात यहाँ से बाय, तबे हम कही कि बड़के बप्पा का चेहरवा काहे उतरा बाय। लागत है करियरे डोज दे दिहिन है इन्हें। हाँ, करियरे डोज मिला है। ये कुकुरे के पूँछ हुए, सुधरिहैं नाई। हम केतना इन्हें मार पीट के सुधारित है, लेकिन ये सुधरत नाई है। और आज आइन जब इनके बाप, तब बोलती नाई इनके निकरत रहा। कहा था सामने नाई आई, नाई तो हमें मरबो। मारे केतना ये डरात हैं। और लाज शरम के इतना इन्हें डर होत ना, तो दीदी बहनी के लगे नाई बैठ बैठ के जाए के ये नौटंकी झाड़ता है। अब बापे के सामने अपना बड़ा शरीफ बनत है। आज इनके बापो को पता चल गया कौन मेर बाय हमार पूत। बड़की अम्मा, कुछ बनाए हो तो लौती, बहुत तेज भूख लाग बाय। अच्छा तोहरे लोग बैठो, हम चाय वाय लेके आई बाटी। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा। तो कहो बड़के बप्पा, बाबा आए हैं तो पिटबो करी हैं तुहैं? ससुरऊ नहीं कहे, आहो जले प नमक छिड़के। ई बताओ पहिले, वन्हे कैसे ई बतिया पता चला कि हम सुखवा से झगड़ा करेन हैं? अरे गौवा में और केउ नाई बाय, बहुत मनई है, केहू न केहू देखे होई तो बताए होई। और सुखे तो डंडा लेके तुहैं वही रोडवा किनरवा बैठ के इंतजार करत है कि बनवारी आवे, ओकरे बाद में यही अन्ने डंडा लेके हम पीटी। तो बहरे जायो ना बड़के बप्पा, पोखरा क ओर जायो ना, नाई तो डंडा लेके बैठा है, जान लियो। मार पीट करे कत्ती बैठा है, एकदम तैयारे हैं। हम देखेन, हम पूछेन, हम कहो सुखे काका तू यहाँ का करत हो? कहिन कॉलर हमार पकड़े रहिन ना। आज वन्हे हम चेतन दास के डंडा देबै। आवे में पहिले एक दाईं मिली भर जाए तब बताई वन्हे। सही कहत हे रे कलुआ, डंडा लेके बैठा है। मने हम कब्बो झूठ बोलेन है? आज तक हम कब्बो झूठ बोले नाई है बड़के बप्पा, और तौने तुहसे। तब ठीक बा, दुई चार रोज हम निकरबे नाई करबे, और वहीं वह बैठ के डंडा लेके अगोरें, हम चला जाब दूसरे रस्ता काई। अरे हो देखो, फूलगेनवा फोन करे रही, कहत रही कि चला आओ घरे, तोहरे चक्कर में हम यहीं बाँच गए। बड़की अम्मा, चाहवा रहाई दियो, हम जाई थे, कुछ काम आई गए हमरे लगे। का करे फूलगेनवा गोहराए रही रे? अरे कल्हियाँ मिले कत्ती गोहराए रहन, तब पानी बरसत रहा, मिले आए नाई पाए। आज पटान बाय, तो गई ही पुरबहा काकी के धान बैठावे, कहत रही जावे धान बैठावे, धनवा बैठाए के आइब, तब मिलबे तुहसे। तो कहे रही फोनवा करियो, फोनवा वही तोहरे चक्कर में हम भुलाई गए। अब जाइत बाटी हम, देखी कहाँ ही, आए बैठाए के घरा कि नाई आए। यह साइत तोरे तो चानी बाय। ऊ कैसे बड़के बप्पा? आजकल घरे दुआरे केउ रहबे नाई करत है, सब खेतवे में रहत बाय। तोर तो मामला क्लियर रहत है, फूलगेनवा गोहराई लेबे, घरे चला जाबे, मिल अइबे। लेकिन हम कैसे जाई चिदवरन के मेहरारू से मिले, हमरे तो समझे में नाई आवत बाय। तनी धीरे बोलो बड़के बप्पा, नाई बड़की अम्मा घर ही बाटी, कहूँ कनौ कन के भनक लाग गए ना, तो कनपटी खींचिहैं, तोहार गणपति निकार दिहैं, इहो जान लियो। बाग ससुर नहीं के, तोरे बड़की अम्मा से हम डराइत है का? अब्बे समनवा आई जा तो लर लर कांपत हो, और कहा लो डराइत है का? अच्छा बड़के बप्पा, हम्मै चले दियो, जाई हम फुलगेनवा से मिल जाई पहिले। ससुर नहीं के, एक नंबर के इश्कबाज अपना बाय, और घुमाए फिराए के बझावा ला ई सार हम्मै। हम्मै लागत है कि केउ दूसर नाई कहे होई, इहे गए होई हमरे बप्पा से आग लगाए होई। नाई तो बप्पा हमार तो गाँव में अइबे नाई करत हैं, वह तो गाँव के बहरे रहत हैं, वन्हें कैसे पता चल जाई? इहे कुछ खुराफात करे होई, एकर हमें पता लगावे के पड़ी। अरे जाओ भैंसिया के कोयरवा चलाई दियो ना, अब्बे आइब ना तब बताई तुहें हम। जाइत है सरकार, जाइत है। हेलो, फुलगेना? का हुआ हरदम फुलगेना फुलगेना करे रहत हो? मने कहूँ सुकून से रहाई देबो कि नाई तू? अरे यार, तू ही तो कहे रहे हो कि हम फ्री हो तब फोनवा करबे, तब फोनवा ही नाई करियो तू। तो का करी, अबहीं फ्री नाई है जब। अबहीं पुरबहा काकी धान बैठाए के इहे जाइत बाटी, सुखे काका धान बैठावे। मने तू गौवा भर के ठीका लिहे है धान बैठावे के? इतना दिन से कही थे एक दिन मिल लियो, एक दिन मिल लियो। कल्हियाँ पानी बरसे के बहाना कई दियो पानी, लेकिन कल्हियाँ बरसत रहा, बहाना का करबू? आज कहा थू अबहीं धान बैठाई बाटी, कहिया होई मुलाकात हमरेन के? होई, जल्दी होई, काहे घबरात हो? अरे हम हई गाँव के छोरा, तू त बाड़ू खेते में। कैसे होई मिलनवा फुलगियना, कैसे होई प्रेम, कैसे होई मिलनवा फुलगियना, कैसे होई प्रेम। अच्छा फोनवा रखो, यही हमार मम्मियो बा और यही सुखेव काका बाटे, यही पुरवा बाटी, जानो? और दुनिया भर का बवाल ना बतियाओ, टाइम मिली तो हम आइ जाब मिले कत्ती, जानो? रखो फोन। कहो भैया बाबू, तोहरहू लोग के ऐसे ही आइटम हुए कि फोनवा काली रख दियो, रख दियो, मने सुधे से बतियाओ नाई करत ही। बताओ, ई बिटिहनिन के जात जवन होत ही भैया ना, बहुत बेवफा होत ही। मने बताओ, वास्तव जब इनके रिचार्ज घट जाई तो हमसे रिचार्ज कराइहैं। और काव कही, आजकल रिचार्जो दाम बढ़ी गए बाय, कैसो कैसो चाउर दाल गेहूं बेच के और हम रिचार्ज कराएन, हो देखो फोनवे कट कई देती, बतिये नाई करती बाय। हमें लागत है कौनो दूसर तो नाई मिल गया है या का? यह मामला का पता लगावे पड़ी। हमें तो कुछ शक लागत बा, दाल में कुछ काला है। कहूँ ढुरकुलिया और मनियवा पितुआ तो सारे नाई पीछे पड़ गए बाटे। अरे तो जतो पता चल गए तो काटी डारे एक जन के, जान लीहैं। हमार नाम है कल्लू, छोड़ब एक जन के नाई। तो भैया वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर आप लोग बतायो, और हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर करी और लाइक करी और एक कमेंट करी। बहुत बहुत धन्यवाद भैया। और ई वीडियो आप लोग के मनोरंजन कत्ती बनाई गा है, एकर वास्तविक से कोनो लेना देना नाई है। हंसते रहो, खुश रहो, मस्त रहो, व्यस्त रहो। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, अरे चिदोरन बहू, अब तो ठीक हो ना? बड़की जिज्जी अब तो बनवारी के तीनों टाइम कूटत ही। गुड वीडियो जिज्जी, बनवारी जी, कल्लू भाई, बहुत मस्त वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। शिवम वर्मा जी ने कमेंट किया है, कल्लू आपका गाना दिल पे लग जाता है। शिवम वर्मा, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, सुपर वीडियो बनवारी जी, कल्लू जी, सुखे जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। जंगल दिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम लुधियाना से कमेंट करते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा वीडियो लगा मोटका जिज्जी, बनवारी जी, आपको सुखे जी को मारना नहीं चाहिए था। Good video, love you all team. Warda Khan from Bangalore से। मोटका जिज्जी, बनवारी जी झूठ बोल रहे हैं, वो रोज चिदोरन की बहू से मिलने जाते हैं। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। वरदा खान फ्रॉम बैंगलोर से बहुत बहुत धन्यवाद। हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, nice video, very funny video. बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, सुपर डुपर वीडियो, सुपर से ऊपर वीडियो। I love you जिज्जी। कल्लू भैया की शादी कब होगी? कल्लू भैया, शादी में मुझे भी बुलाना। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मवई गोंडा से कमेंट किए हैं अशफाक भाई जी, सुखे भाई बच के रहो, नहीं तो बनवारी भाई मार डालेंगे और कल्लू भाई बचा नहीं पाएंगे। Love you RK touch cartoon. Mawai Gonda से अशफाक भाई, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीना पांडे जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा है बनवारी बच गए आज तो, नहीं तो सुखे भैया पीट देते। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राधा देवी जी ने कमेंट किया है, कल्लू भैया आपका गाना बहुत ही सुंदर रहता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, लिखते हैं, कल्लू भाई आपका गाना बहुत ही सुपरहिट रहता है और आपकी एक्टिंग भी बहुत अच्छी लगती है। बहुत बहुत धन्यवाद और वीडियो सुपर से ऊपर है, बहुत मस्त वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सोनू वर्मा जी ने कमेंट किया है गल्हौरा थाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।